ओम मंगलम मंगलम। या तेली मसान खोपड़ी, आज कोई बहुत सुंदर कन्या से भेंट हो जाए। बाबा सीताराम। सीताराम बच्चा सीताराम, बोलो क्या समस्या है, क्या समस्या लेकर आए हो हमारे दरबार में? अरे बाबा, हम बहुत परेशान हन। अब आपसे हम का कहि सकित हन बाबा, आप तो सब जनते हो, बहुत परेशान हन। हाँ बच्चा, परेशान हो तभी तो इस दरबार में आए हो। तुम्हारा भैंस हेरा गई है ना? हाँ हाँ बाबा, आप तो बहुत अंतर्यामी हो। आप तो वैसे जान गयो बिना बताए। हमार भैंसिये हेरान ही बाबा, वही खत्ती आयन है आपके दरबार मा। अरे पुत्र, हम हर दुख का समाधान है, हमें सब पता है तुम किस लिए हमारे दरबार में आए हो। तुम्हारी भैंस काली रंग की थी ना? तुम्हारे भैंस के एक पूँछ था ना? अरे बाबा, आप तो सब जान गयो बिना बताए। हमार भैंसिया कालिन रही, ओकरे एक पूँछ रहा। बाबा, बिना बताए कैसे जान गयो बाबा, बहुत ही अंतर्ज्ञानी हो। अरे बाबा, सही कहत हो, जैसे बतावत हो बतिया बिल्कुल सही है। एक पूँछ रहा, काली रंग के रही हमार भैंसिया, बहुत बहुत बाबा। अरे बच्चा, तुम्हारे भैंस के दो आँखें थे, तुम्हारे भैंस के चार पैर थे, तुम्हारे भैंस के चार छातियाँ थी। सही है बच्चा? हाँ बाबा, बिल्कुल सही है। हमरे भैंसिया के चार पैर रहा, बिल्कुल सही, दुइ आँख रहा बाबा, चार छाती रहा, बहुत सही बाबा, बिल्कुल जान गयो बाबा, बहुत अच्छा। अरे बाबा, आप तो हमरे लिए भगवान हो। आप बताओ बाबा, हम का करी, कैसे हमार भैंस मिली? बच्चा, इसके लिए तुम्हें एक कार्य करना होगा। अरे बाबा, बताओ, हम तुरंत करे के लिए हाजिर हन, बताओ बाबा। बच्चा, तुम्हारे हाथ की हवन हमारे माता जी नहीं लेती हैं, हमारे माता जी लेडीज के हाथ के हवन लेती हैं। तो तुम जाओ, अपने औरत को भेज दो, एक रात यहाँ रहेंगी, रात में हवन बसंदर होगा, फिर सुबह वो चली जाएंगी अपने घर, तुम्हारे घर तुम्हारा भैंस अपने आप आ जाएगी, भैंस मिल जाएगी। ठीक है बाबा, हम जाइत हन ही लागे, अपन मेहरारू लेके आइत हन, आपके शरणों मा रह जाई एक रात। अरे बच्चा, आपका जरूरत ना है, आप अपने घरे रहो, इंतजार किहो, बस आपके मिसेज के जरूरी है, यहाँ भेज दो, एक रात रह के चली जइहैं हवन बसंदर करा के, फिर आपके भैंस मिल जाई। यहाँ लेडीज के पूजा होते, जेंट्स के ना होते, जेंट्स के आप ना आए, बिल्कुल ना आए, नहीं तो आपके काम ना हो पाई। ठीक है बाबा, हम जाइत अपने दुल्हनी का ही लागे भेजी दीत हन, और बाबा बढ़िया से देख लिहो, और हमार भैंस मिल जाए। भैंस खातिर हम बहुत परेशान हन बाबा, हम अपने ससुरार नियग पाएन हा, हमरे सारे के लड़का पैदा भा रहा तो हमार सार हमें नियग दिहिन हा, और भैंस हमार रातिन महिया कोई खोल लेगा, मिलत ना है बाबा। ठीक है बच्चा, जाओ, जल्दी जाओ, जैसे कहेन वैसे करो बच्चा, आपके भैंस बहुत जल्दी मिल जाएगी। ठीक है बाबा, प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। बाबा, बाबा, प्रणाम। खुश रहो बच्चा। कन्या, अरे बाप रे बाप, बड़ी सुंदर कन्या आई है। अरे कन्या, बताओ क्या समस्या है आपका? अरे बाबा, सबके समस्या का समाधान करो तो हमरे समस्या का समाधान करो बाबा। बोलो बच्चा, आपकी क्या समस्या है? सबसे पहले आप ही का कार्य का समस्या का हल करूंगा मैं। बोलो, जल्दी बोलो, क्या काम है बच्चा? बाबा, हमार शादी करे के मन कहत है। हमारे मम्मी पापा शादी हमारे अभी करत नहीं है, कहत है उम्र कम है। तो बाबा, हमार ऐसा कुछ कर दो कि शादी हो जाए। हम शादी खातिर बहुत परेशान हैं, हम शादी करा चाहित हन। अरे बच्चा, बहुत सही बात, बहुत सही बात बच्चा, बिल्कुल सही स्थान पर आप आइ गए बच्चा। बस यही बाबा के चरणों में बैठो, बस यही आराम करो, आपका शादी तो हम कर लेंगे। बहुत अच्छा, बहुत शुभ कार्य करेंगे। अरे बाबा, ई पुरनिया होइ गए, हमसे शादी करबो बाबा? अरे कन्या, हम पुरनिया नहीं हैं, बस हमारा बाल पाक गया है। हम पुरनिया नहीं हैं कन्या, हम तुम्हारे जयमाल डाल के शादी कर लेंगे, तुम्हें हम बहुत खुश रखेंगे बाबा। बाबा तो तुम्हें कभी दुख नहीं देंगे बच्चा। अरे बाबा, अपने उमरिया का तो ख्याल करो, तुम्हार उमर का है, हमार उमर का है, हम आपसे कैसे शादी कर सके थे? अरे बच्चा, आपका तो शादी करे जरूरी है ना, तो शादी हो जाए के चाही। अरे हम आपका हर खुशी देब, कोई खुशी में परेशानी कमी नहीं मिलेगा बच्चा। बस आप यहीं रहो हमारे स्थान पे, हमारे चरणों में रहो बच्चा, तुम्हें हर सुविधा देंगे हम। दहिजरक पुतऊ ढोंगी बाबा, तू बाबा बना है, दहिजरक पुतऊ नहीं के, तहार हम परीक्षा लिया ना, दहिजरक पुतऊ ढोंगी बाबा बना है। यहाँ दिया खाओ, कन्या से ये शादी करे जात है, बताओ हम कितनी छोट हैं, ये बुढ़ाई गए, हमसे शादी करे जात है दहिजरक पुतऊ। जाए के गाँव भर में बताए कि ढोंगी बाबा बैठा है, इसे कोई जाए न दिखाए सुनाए। अरे कन्या, तुम बहुत ऊंची आवाज में बोलती हो, हम तुम्हें श्राप दे देंगे, तुम जल के भस्म हो जाओगी। ढोंगी बाबा, हमें श्राप का देबो? श्राप दे दो, दो चार बोतल दे दो, हम ले जाब घटरे घटरे सब श्राप पी लेब, हमें कुछ नहीं असर पड़ी। अरे पीने वाला श्राप नहीं मूर्ख, हम तुम्हें वो श्राप दे देंगे, तुम जल के राख हो जाओगी, राख।